हम घरे से निकरब ना, बियाह ना करावो तो हमार, हम भौजी के लगे भाग जाब। यही देख ला एकरे। अरे भैया। ससुर बहि गया है। काहे मारत हो? आह देखा, कब के ये घास धरे रहे कि एन्हन झार डावें, अबे इहउ एन्हन ना झार पाएन। अरे काउ कहिने बुढ़ाई जाई एकदम एन्हन अगत कइ देइहीं। एक जने बाटेन बरधउ दिन भर चाप लेइ खाली घोड़दवरिया मारइ यहीं ओरी वहीं ओरी। अउ एक जने बाटेन तो अपने मेहरिन में बिजी रही। कौनो काम धंधा त बा नाई। एका कुल कइ लेई। हे मम्मी। का हुआ है? हमका पैसा दे दे, जा पार्लरे पे। पार्लरे पे जाई पैसा लइके? देबू ना का? पैसा नाई बाटइ। हमका नाई देतू बस, बाकी सबके देतू। केका सबके देई थे, जब रहे तब न देबइ। भैया ही ना देतू। कहिए देहे है? झूठ जिन बोले। हला, ए घास झारत है, एकला धरे आवत, पैसे लुहू, पैसे अबे नाई ने। कपड़ा पहिरे, अब गंदा जिन करा। जो भाग यहाँ से, पैसा नाई बाटइ। हमका भी कुछ नाई रहा तो पर। काम न धाम दिन भर इन्हन के उहे पैसा दई दे। हे जाब, हुए जा पाई। बिना मतलब के कहीं घूमे के ना, खूब घूमी ही। मम्मी जी नमस्ते। नतिगाड़ू, दिन भर में कहीं जाई नमस्ते करबा? जानत ही जब तोर कौनो काम रहत तई नमस्ते न करे आवत है, ओकरे पहिले नाई देखाते। पैसा चाहत रहा मम्मी। पैसा का होए? लेब, किताब लेब। किताब तबे तोर बाबू लइ आए रहेन। अरे बाबू का जाने, अनपढ़ आदमी, वो कॉपी लाए रहेन, हम किताब लेब। अनपढ़ कहत है उनका? तोहका पैदा कइ कितना बड़ा कइ है ना बे, उनका अनपढ़ कहत है? पैदा कइ के एहसान कहेन का, बुढ़ाई बेला उनकर सहारा न बनब? साँड़े से तो होई गया है, कमाए के नाई, पैसा मांगे आई है। पैसा लावा जाए हमार हुआँ का जात, वो स्कूल में पढ़ नाई पावत है हम कायदे से। जब देखा तब पैसे ही मांगत रहत जाबा। जल्दी से दा, पढ़ाई का काज होत बा, जाब लेब हम। देत ही, काहे चिल्लात है इतना? जानता है बेटवा, पैसे तो दे देत ही। हाँ। जवन कहा त हम मन लगाए के पढ़ा, पढ़ाई कायदे से किहे। अरे ऐसन पढ़ब ना तोहार ना, हम पूरे इंडिया में नाम करब। हाँ। हम डरात है ना, वैज्ञानिक वैज्ञानिक ना बन जाई हम। हे मम्मी, नतिगाड़ू के पैसा देता हूँ, हमका भी नाई रहा। उ पढ़ाई किताब ले, तू तो पार्लरे पे जात रहू है। उ नतिगाड़ू किताब ले ही हो, इतना धपोंगे सो गए हैं। पढ़ाई लिखाई ज्यादा जरूरी होत है। बोल जिन, बोल जिन, तै पढ़ लिख के ना कुछ कइ नहीं पउबे, वो चूल्हा तोका सैंते के, चूल्हा सैंतबू, बर्तन मजबू, गोबर कढ़बू, ओकरे बाद ना कुछ होए तो सिलाई सीख लेबू, ये कुल करबू। नहीं, तू कलेक्टर बन जावा ना पढ़ लिख के। हमका वैज्ञानिक बने के जहाज उड़ावे के बा, भाग यहाँ से। अब दई दे ना, अब जा तो ना दोनों मिली झगड़ा जिन कर, होइ जाए तो हम दई देबै। यही ना। हमका देत कहते पैसे, बता देते है। चली जाओ हट के ले आबू पैसे, भाग। दे दे हमका। जा दे मम्मी, नमस्ते। जा, किताब कॉपी खरीद ले। हाँ। हाँ मम्मी, तुहूँ दुई आँख करत हू, बेटवा के ज्यादा मानत हू, बिटिया के ना सोचत हू, दूसरे घर चल जाब, हम यहीं रहब, टेंशन जिन ला। अरे ऐसन कौनो बात नहीं ना, ओका किताब खरीदे रहा, किताब ज्यादा जरूरी होत है। हम जानते हैं कौन किताब खरीद रही। हे भगवान हो, आजकल के लड़के कुछ कहै ले आए ना बाटे। जहिए जवन मांगे उनका उड़ाए के देहे जा फटाफट, तब तो ठीक बाटे। मम्मी हमरे ना झूठे परेशान रही, कहीं बेल बेचे आवा, ई सड़ा सड़ा बेल के ले, दिन में बैठे एको ग्राहक आए ना आई। देखा सड़ गई बाटे, कहत हन बिचाई जाए, बिचाई जाए, उनका कान नहीं कितना पैसा के लालच पड़ी बाटे ही है बूढ़ना के। नैहरो हेरे ना चली जात हन, चली जाई मामा के हियाँ घूमे आई एक आध दिन, ये में से परेशान के है बाटी नहीं, सड़ गई बाटे कुल। कि बहुत ना आए बे। अरे का? भैया रुका हो। का हो? बेल ले ले। कैसे देता है? अरे अउबा बैठबा, खड़ा है, घोड़ा भा है, खड़ी करा साइकिल। तोहरे लगे जगह ना कौनी ओर खड़ी करी। लगाए दे, हाँ। देखा, गिराई ने, गिराई दे, उलार दा, जब ना खड़ी होता है, उलार दा तो साइकिल। यार, खड़ी ना होत। कैसे देता है? बा, आवा तोहका सही लगाए दे भाई, महंग ना आइबे है। पैसे ना हमारे पास ज्यादा। कैसे किलो देता है? 100 रुपये किलो बा है, चाहे जवन ले ले। कौनो कौनो पाकौ ना यार। अरे कुल पाक अहन, जाए का जवन मन होए तवन रस घोरा चाहे सब्जी बनावा, कुल एक के चले ही। अच्छा, एको कुल छोड़ा। हाँ। राजू, साइकिल हमार कुत्ता छोड़त है, केउ बनाए का का? हम खुदे कुत्ता बनाइ देब, पहले तू बेलवा ला। तौलो, 1 किलो तौलो। बढ़िया से तौलो रच के। हाँ, बढ़िया से तौलबे करब। डाँड़ी साड़ी मारा नाहीं तो। डाँड़ी नाहीं मारी द्या तो हाँ बतावत हा, बेईमानी कइ कई दिन जियब हम? पहले पसंगा कर, पसंगा, पसंगा। का पसंगा? पसंगा है। कम दे देबे तो दिक्कत हो जाए, बिगड़ी न जाब घरे। चल बराबर करे कर। यार बराबर बा, तू सोचत हम चूतिया बनावत ही है? रिच के यार कम बा। हाँ, अब चला। हाँ, संतोष होइ गया? हाँ, धरा देखा तो, धरा। लावा। आउ धरा एक ठे। ये कहाँ था हटावा? हाँ, ला चला। यार, ला, ला बस। किलो ना तोरे पास? यही 1 किलो है और यही आधा किलो है। अरे यार, 1 किलो पे 1 केजी लिखा रहत है। अरे, तो हम एका जोखे किलौना से ईटा फोड़ के, तोहका का पता, ई सब किलो है। कैसे हम जानब 1 किलो बाई? जाया जोख लिहे यार, हम चूतिया बनाब, तोहका गाँव देश मनई है? तोरे मोहर ओहर पे तो लाग बा ना कुछ, किलो विभाग के लगे फोन लगा देब ना, अटक जाबे, चला जाबे सही जेल। अरे भैया, इसे जिन करा, बड़ा महंग किलो बिचात है जाना। फोन लगाई क्या? अरे जिन लगाओ भैया यार, तू जोख लिए चाहे जहाँ जोखा लिए, अगर ना निकले सही तो आए हम ये बेल हमरे कपारे फोड़ दिए तू। एक बेल हमका ज्यादा तब हम मानब, नहीं ना मानब। एक बेल ज्यादा था, ये दे हमका। मनबा ना? ना मानब, वो जे ज्यादा। चला ला, लेकिन केहू से बताया जिन जवन आई है, ईटा से जोखत है। केहू के ना बताब, चला। हाँ। दा पैसा दा। ला, लेकिन एमे 10 रुपये फेर दे, 100 रुपये किलो हम ना लेबे, 10 फेरा। अरे ला, एक और छोटा बाना, ला जा, संतोष करा। तू ठग कानी के यहाँ कहाँ से बैठे रहत हैं। ए, जाता यार, तू तो और जवन है भुकवावत है। चला जाना, कैसे 1 किलो बिचाई के। हाँ, ना ला, एक उधरिया रखा। सिसवा कहाँ धाय देहु भाई, बुति जा निशान ही आए। बिलेरिया गिरा दे, सिसवा फूट गए। कुछ बिचान उचान के माछिन मारत है। अरे बिचान बा 1 किलो, माई जवन है एकदम फंसाए देहन, बेल सेल सड़ा उड़ा, एका घूरे कतारे में फेंक देक चाही, कैसे एक मनई मिले बेचे ही है। अब देखा बिचात है कि नहीं। तो का करबा करे, जब खाए ले जात ही ना बूढ़ा। हैं। पैसवा दा। पैसवा बा, माई हिसाब लेत लेबू पैसवा, तब कहाँ से देबै हम? हमारा चाही ना, हमहू सामान माल लेबै। हाँ, चलो हम लेके आब, जा तू घरे जा, जा, जा चली, जब हाँ रात होत हो जात लेबू। तो लालटेन पहुँचावे आए रहे। हाँ, तो पहुँचावे आए रहो, चली जा, जौन जंगलवा बाटे तो लेहे जा। आवा करे आपन, खुद टांगे आवा करे। तब हम अउबे नहीं करब, तो कहाँ चोर लटकी ही हम? अरे, तो आवत ही बहाने देख लेत तो हैं एक दाईं फिर। नमस्ते भैया। ससुर तो हाथ 20 दाईं नमस्ते चलत दिन रात ये। अरे, पढ़े जाते संस्कार आए हमार, नमस्ते न करब भैया, वो कहबा सहूर ना सीखे बाटी। हाँ, तोप मारा रहा तू पढ़ के की? भैया, वैसे आए कुछ काम रहा। बिना काम के तू हउबे नहीं करबा भैया के लगे ना, ओका तो हमें पता बा, है। पैसवा दे देता, हमका कापी लेके रहा। केस पैसे? कापी लेब, कापी। पैसे वैसे बा ना, बेल ये देखा था, लेके बैठे बिचान है ही नहीं बे, है। पैसे कहाँ से देता हूँ? दे देता, कहाँ लड़के मांगत? तू ही दे दे, बड़ी मुहान हऊ है। हमारे लगे हो तो देत ना। हाँ, पैसवा दे राजू, पैसवा दे, जानता हम वैज्ञानिक बनब ना, आगे चल के नाम रोशन करब। ससुर ना सफाई कर्मी सरकारी नाय होई, वैज्ञानिक बनी ही का है रे? नाम बोलबा ससुर, वैज्ञानिक होई है, का जनी कवन। कहाँ खतम नाम होत हारू वैज्ञानिक बन के? पढ़े ना यह तू का जाना? अरे ये एकदम पगलेटे राजू, अनपढ़ गवार, ये सब्जी बेचबा तू और कुछ ना कइ पउबा अपने लाइफ में। तब जवन कहत है। वैज्ञानिक जवन होते हैं ना, पूरी दुनिया में नाम होत है। तो ससुर दुनिया में तोहका करे के अपन गाँव देश नाम करे के बाटे। देखा दो जने सफाई कर्मी भा हैं। अरे हम तोहका ना समझाए पाऊँ, हमका पैसा दे बस तू। दे देता काहे ना? दे देता काहे ना भाई, माई मांगे तब कहाँ से देब? तो अबे बिचाए ना। बता दिए बिचान नाई, तोर सड़ा रहा फेंक दी। बता दिए। कापी लेइहे ससुर, कापी कलम रोज घटा रहत है। अबे देहे रहे का भा पैसवा जौने दिन देहे रहे? अरे पैसवा बाटे कैसे यार तू? पैसा रोज खर्चा रहत है, जल्दी दे। वैज्ञानिक ससुर बनी है, सरकारी नौकरी नाय करे, कौनो सफाई कर्मी उर्मी होई जाई। नकली उकली तो ना देता है? नकली ना हो, असली। और ना बे? वही ब्याह है, जा लेके कौन कापी लेबा तो ओकर जवन आए 500 के। और हो दे दे। नहीं तो हैं दे दे। अरे हमरे लगे हो तो नोटिया ना दे इतने, बाकी लगाए। तो राजू हमका मनता नहीं भौजी, हम कितना मानत हैं, जाए भौजी तब। हाँ, चला। जाते, बाय बाय, लव you. हाँ, बाय बाय। ओ, ऊँट एस भाँ ससुर सारे कहीं कामे के ना धामे के ससुर पढ़ात हन, वैज्ञानिक बनात हन इन्हें। बेचा नहीं आधी रतिया, बेल लेके बैठे हैं। बेचब थइये, तोहका से का करबे, तोहका से घूमे के बा घुमरी, जेकर घर चलावे के बा, तोहका से पता चलत ना, ओकर करेजवा जानत है। अब देखा कहाँ से देस माई के पैसे हम। आ जाए एक ग्राहक और होइ जाए काम। भौजी हो, आवा तो स्टैंड वाले के, आवा। का हुआ छोटकऊ? जल्दी लगावा। चला। पहले से लेके तैयार रहू का? अकेले बनवे जात रहे, का करी? ऐसे नाचू ना आज ना, जइया ऐसे मारू ना, पूरा एकदम पलंग सलंग टूट जाए। एस कइके नाचम? हाँ, जइया वायरल हो जाए। चला ठीक है, चालू कर, चालू कर। घरे वाले कहत हैं एक साल से बनवा तो कुछ बन आए। नाचे के सहूर नाई बे। नाचे के सहूर नाई ने। चला, रेडी? तू साथ तो नाई देता। रेडी। हाँ। पिए हो का? नाही, पियत नाही है। ये तू कहाँ किताब लावाई, हैं? का हुआ भैया? ई का भाई रे? कुछ ना होई। हैं? तू यहाँ चल, तोहरे लाइन कुछ ना है। का हुआ है? कहाँ किताब कापी आना ससुर तू? इंजीनियरिंग करता है, वैज्ञानिक बनता है, हैं? भौजी के थोड़ा हेल्प करत रहे। अब तू एकदम पगला गई बाटू है, हैं? महाराज जी ने पगला गई है वो। का पगलानी है? रील बनवत ही। ये लाज लिहाज नान, मुड़वा ढाक ले, कहा था बाबू वहाँ देख नहीं है तो बवाल होइ जाए। तो सब पगला ढपोंगे था, तोहरे नहीं समझ में आवत बाटे, नचावत आया है। चुप रहा भाई, जब पैसा आवे लगे तब कहबा, हाँ, बहुत निक बा, बहुत निक बा। अरे ससुर, तू सब तीर मारत आया है, यहाँ हम सब्जी उब्जी बेच कितना पैसा कमाता ही है, ओका नाई कराई के। चला वही पैसा। मुरई बेच 2 रुपये कमाता है, एमन लाखों आए, लाखों। एमे बहुत पैसा आए। पैसा कमाबू। अरे देख, बचाओ, बचाओ, छोटका, बचाओ। चुप रहो, चुप। बचाओ, का दी? हाथ ना आइए। देखा? अरे, मारे माई। चुप रह, राजू। ससुर नहीं तो एकदम बहि के बाटे, तू तो और लाज, काऊ बताई हम। इनका सिखावत रहे, का करी? अब कहाँ था यही पगली, तो हम धोखा देखात नाई बाटे, हम काऊ करत हैं रे, यही कुल काऊ लगा बा है। इनकर से आज काम ना हो, रोज का काम है। जब तू चला जाता मंडी ने, ऐसे रोज शुरू हो जात है ना। हाँ, हम सब रोज करी थे। चला ससुर, पकड़, पकड़ ले चल, माइक लगे, इनका से आज कुटवा ये देखा, कहा था धीरे से, हमार गर्दन में टूटी जो। ये हम तोड़ फोड़ के ना फेंक। ए, ओका तोरा जिन स्टैंड है, बड़ी महंगी आई बा। हाँ, ऑनलाइन मंगा रहे काम। हाँ, देखा, छोटकाऊ मंगाए रहे। गोड़े में लगा बे रे। चल, चल, माई के लगे चल, बतावा तनी। माई, ए माई। ए देखा, इनका चनकट्टा समय इतना झटकता ही। का घरे के सोहन एकदम हल्ला मचाए है। इनका ससुरऊ पगलाऊ पढ़ावत आहू है, कलेक्टर बनावत आहू है, का, हाँ, ठुमका तहे ने, ले आए के मुड़वा ढाक ले कहा था, ढाक ले बाबू बहन देख रही है तो। बाबू तो हर बाटे नहीं। कहाँ गए बाबू माई? बाबू गहन खेते में। खेते में सब आ जाई तब। इनका बोला, हम ना बोल पाऊ। ई तो पैसा हमसे मांगे से कहा जात है किताब खरीदे आई। तो पगला हम उस पैसों मांग, पैसा का बा? पैसा का बा? पैसा का बा? पैसा चुक गया, पैसा चुक गया। अरे पैसवा का कहे ताई? पैसा खत्म। हम उस मांगे, उस मांगे पैसा। जानतू ना वैज्ञानिक बना पढ़ लिख के। वैज्ञानिक ना ससुर, तू कलेक्टर हो जाबा। पैसे देख बढ़ाया हूँ ना, मन बढ़ावा। देख, तोरे चलते चार ठे बात सुनाई मिले, भाग जल्दी से यहीं कहता ही, भाग ए, जा। हम एका निपोर के धाई देब, हम तोड़ी ना ससुर हम। ओए, भाई। हमारा स्टैंड, तोका पता नहीं। बजा जब चप्पल हो समा हम। देखा तू पता नहीं भैया। ऐसे का होत है? ओसे कुछ ना होत माई हो, पैसे जौन देहे हो ना, हम अच्छी जगह लगाया ही, वैज्ञानिक बन जाब, तोहार पूरा गाँव में नाम होए, पूरा जिला में, पूरा दुनिया में, पूरा देश में नाम होए, खूब नाम होए। इहे तो कहिए से कहत हा, हमका लागत इहे कुल खरीदत ही अड्डे बड्डे चीज। वही कुल तो लावत बा, हे मोबाइल ले ले, हे बा, देख तू नहाई है। ससुर नहीं तो नाम करी है। घरे से निकल जा, सोझा निकल जा। हम घरे से निकलब ना, बियाह ना कराओ तो हम भौजी के लगे भाग जाब। ए, देख ले एकरे। अरे भैया। ससुर बहि गया है। काहे मारा था? पगला सास बहि गया तो हूँ, हम बहि गया हूँ, है? मारा जिन। भौजी के जिन मारा तू। ससुर ना हम दोनों मिली एकदम पगलाइ गवा हैं। माई, तू एक आध खेत दा, हम कहते भाजी उजी बेचत है, सब्जी बेचत है, बेल बेचवावत है, जौन बेचवावत है, तौन बेचत है। ये ससुर खात है और बनत है वैज्ञानिक चूतिया सा। जब वैज्ञानिक बन जाए, तबे घरे लौट के आए। राजू अनपढ़ आदमी है, तू का जाना? अनपढ़ ससुर हम कमाए देत ही है। ए, सुना, सुना अम्मा, इतने ज्यादा रोबा जिन को साथ जिन एक बने ना, पैसे आवत है, रील बने, पैसे आवत है, यो ध्यान दे, यो दोनों जने, तू भैया माई, तू सुन ला। अब अगर अब की है मई आवत ना, मई पार होत, अगर हमार बियाह ना करा दे गया ना, फिर हम पार हो जाब। पहले कमाए खर्चा दे, घर दुआर घी चलावा। खर्चा छोड़ा, हम भौजी के ना भाग ले, लेकिन बताऊ। ससुर, हम बलवाए देब तोहका हम, पता न चले तोहार, भौजी के लेके भागबा। अब पहले भाग जा, ला, ला, ले भाग जा। चली जाबे, का करबू? जा भी नहीं, कूदी नहीं हूँ। हाँ, एक पैसा ना देतन, कमात हन अपने माइन के देत हन। नहीं, तोहका देई हो, तोहका देई हो हम। हमें जब देखा कहीं तोहका देब, तोहका देब, देते ही रहत हैं। केथा कमी बा? पहिरे ओढ़े के पावत हूँ, खाए के पावत हूँ ना। माई देखा था, अपने निक निक हेवा काने में लीन है, इन्हें साड़ी निक निक लीन है, हमें बस उहा कहिए बस उहा। निक बा, बिना उघर रही हूँ तू। ए, और का? माई जबान लड़ाऊ, खून दे मुँह ना धाई के हम। चुप रहा यार, भौजिन के बोला था, माई के ना बोलबा, माई देखा था। हम चले जाओ। इनका देखा। भगवान, हम तो इन्हन के चक्कर में एकदम मर जाबे। माई बोले, मम्मी बोले। मार, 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 मार। भाग दे खाते घरे से। का मारा तू? का मारा, पगला भगावा है कहीं। कहाँ तई ने? हे मम्मी, इनका मारा, ये ज्यादा ही बहर। नहीं, हमका जिन मारा। अपना बुढ़ाई गया, तो कुल चीज लगाया, भौजी देखा कैसे जवान उनका चाहिए। लगावे बदे उनका मना करत ही। पगला सार ना, तू मेकअप निहारत माई, तुम्हारा का मारा खेत दे कहते घरे से। इनके चक्कर में पड़ गयो, निकालत हूँ ना, भियान जाब, कट के मर जाब लाइन उनके तरे, तब रोबू काबू, "अरे मोरे बेटवा छोड़ के चला गया।" अरे छोटकऊ, ऐसे जिन किहा। जाते हम कट मर जाब। जा, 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 मर ठीक बा? जा। जा। वही बाहर की है, जा। घर में कुछ ना करे बा। चल मनाई देख। मार तू नहीं, मम्मी। हम जाते जहाज की तरह, हम ना कट के मर गए, तू बताऊ। जहाज ऊपर उड़त, जा। अरे मोरे माई। माई चूतिए बनाए हैं। हम आवत ही। कहाँ, ई कहाँ चलू, पागलो? चला मम्मी, जल्दी से भैया, मूड़ी एहन कट मर जाई। चल जल्दी से चल।